दिमाग खराब होइ गए। सुबेरे सुबेरे उठा खेते में, तब यहाँ का काम, तब वहाँ का काम, तब धान काटे का है, तब धान भरे का है, दुनिया भर का यह कुल काम रहत है। इतना घाम महिया एकदम मूड़ पिराए लागत है। अरे, ई मेहरारू है कि मेहरारू के नाम पे कलंक हो कलंक, एकदम से जीव कछुआए ढारे ही। ई नाई सोचत ही कि मरद आइ गा है त चली पानी दाना लइके, इतना नाई सूझ बूझ दिमाग में भरा है इनके। ये मोटको, मोटको, ये हाथी नंदनवा, अब सुनबे, नाई सुनत ही अभी तक। हाथी नंदनवा, पानी ले आओ, पानी, केवा है, पी, पी। अरे झिनकू के बापा, इतना ना गुस्सा, आई था पानी लेके, पनिया के सथवा सथवा ना भेलियो लेके आई था, रुको। का बात है आज मोटकी का? हाथी नंदनवा निहार दिहन, मोटकी निहार दिहन, तब वो इतने प्यार से कहा थी, "रुको, लेके आई था पानी।" पहिले तो गुस्साए जात रही, चिल्लाए लागत रही, ई का बात है आज? कौनो तो बात है, कुछ तो दाल में काला है बनवारी। हाँ। हैया झिनकू बापा पानी, हलो, पियत भर पियो, हाँ, आराम कइलो, ई खटिया पहिया बैठ के, हाँ, थकी गए हुआ। पनिया तो हम पी ली मटका, लेकिन ई बताओ हम्मा, ई इतना सज धज के कौनी बर निकरत हुआ है? कहूँ पलान अलान बना है जाए कत्ती का? आय? ये झिनकू बापा, पहले पानी दाना पी लियो, ओकरे बाद फिर तुम्हें हम बताई कि कहाँ चले था, कहाँ नहीं। हाँ मटकी, ते पहले बोल, पानी दाना बादी में, पहले ते बोल कि कौन बात बा, कहाँ पलान बना है तोर जाए खत्ती? हे झिनकू बापा, हम ई कहत रहन कि नवरातन चलत है, त तनी चला जात, पूजा पाठ कर आवा जात, अपन अच्छा रहत, आशीर्वाद ले आवा जात माता रानी का। माता रानी के आशीर्वाद मोटको घरो तुहे मिल जाई, ठीक है? घरे तो पूजा पाठ करे है नहीं तुहे कि ला पूजा पाठ कैली, चली ही बड़का माता रानी का पूजा पाठ करे। अरे पहले घर के मंदिर बनाओ, बिना नहाए धोए खबर खबर खाए ले तू हबर हबर, आय? उ कुल किया जानी, हमही तो जाना भी बनवरिया तो खाली जानी है, बाकी दुनिया तो यह देखी कि मोटका चली ही पूजा करे, पूजा करे। पहले जाओ घर द्वार साफ करो, मंदिर साफ करो घर का, और में पूजा पाठ दिया बाती कुल जलाओ, समझू कि नहीं? कहूँ नहीं जाइए बनवारी, जानू कि नहीं? चलो घर में। शैतानी दिमाग कान खान, आज दिमाग खराब कई देती, पनियो दाना नहीं पिए देती मोटकी। अब जाबू कि नहीं घर में, आ कि यहीं खड़ी रहबो तू? हे झिनकू बप्पा, तनी भर घुमाई देतो, पाटन देवी के दर्शनवा करवाई देतो। आय, कहूँ कुछ हुए थोड़ी ना जाई, ज्यादा दूर थोड़ी ना बाटे, अपने यही अलंगिया तो बाटे। या झिनकू बप्पा, घुमाई दो पाटन देवी मंदिरवा। पहिले ना मोटका, तू घर के मंदिर बनाओ, घर का। खाली भडर भडर बोले का आवत है, और खाली सुबेरे सूत उठ के बिना नहाए धोए, बिना मंजन करे खाए का आवत है, हबर हबर खबर खबर। और ज्यादा दिमाग ना खराब करो, जानी कि नहीं? जाओ घर में। अरे हे झिनकू बप्पा, लाई चलते तनी भर घुमाई देते मेलवा, वैसे पाटन देवी का दर्शन करवाई देते, वैसे कुल किलिप जूरा चिमटी और कुल हमरे जोन घट्टा बढ़ा वैसे वहीं से लाई लेतन। हे मोटकी, मूड़ हमार बहुत सनका है, समझे कि नहीं? पतली गली से निकर ले, पतली गली से। हमार मूड बहुत खराब है। झिनकू बप्पा, हम तोहर मूड ठीक करी तो हमें ले चलबो घुमावे, पाटन देवी के दर्शनवा ले चलबो करावे। अरे मोटको, तू मूड खराब करे वाली इंसान हो, मूड ठीक करे वाली नहीं। ज्यादा दिमाग ना चलाओ, जोने दिमाग में दिमाग नहीं है। आ जाओ घर में बैठो, रोटी वोटी पकाओ, भूख लाग है। हम तहार मूड ठीक कर दी थे झिनकू बप्पा, 1 मिनट में रुक जाओ। चुनरी तुलसीपुर से हो, चुनरी तुलसीपुर से, बाली बलरामपुर से, बलम दिलवाई देता ना, दिलवाई देता ना हो, दिलवाई देता ना हो, दिलवाई देता ना, हमके पाटन नगरिया घुमाई देता ना, पाटन देवी के दर्शनवा कराई देता ना। बिदिया बस्ती से ले अइहा नथिया, नौगढ़ से गढ़वैया, बिदिया बस्ती से ले अइहा नथिया, नौगढ़ से गढ़वैया। टिकवा इटवा से बनवैहा, गजरा गोंडा से ले अइहा। चुड़िया हथवा के हो, चुड़िया हथवा के बलम हमार, बढ़नी से दिलवाई देता ना। अच्छा, अच्छा, मोटका। दिलवाई देता ना हो, दिलवाई देता ना हो, दिलवाई देता ना। पाटन देवी के दर्शनवा कराई देता ना, हमके पाटन नगरिया घुमाई देता ना। ए झिनकू बप्पा, घुमाई दा पाटन नगरिया। अरे मोटका, ई गाना तो बड़ा नीक है, बड़ा सुंदर लाग सुने में। कहाँ से सीखियो मोटका? हाँ, तोहरे गनवा बजनवा आवत है, हम नाई जानत रहे। बड़ा सुंदर सुशील गाना सुनाई दियो, दिल खुश कर दियो दिल। चलो तुहे पाटन देवी का दर्शन कराए लाई, और वैसे तुहे पाटन नगरिया घुमाए लाई। चलो, चलो मोटका। हाँ झिनकू बप्पा, चलो, चलो। दोस्तों, बस वीडियो यहीं तक। वीडियो को हमारे पसंद कीजिए, लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और ज्यादा से ज्यादा लोगों में शेयर कीजिए।